ई कैसन दिनवा आइ गए हवे यार। ई जवा भर जवानी में हमका गोबर फेंके के पड़ रहा है, जीना दुखार होई गवा। यहाँ ससुरा सारे कइहाँ, हमरे साथ के सब लौंडन के बियाह होई गवा, हम साला अभी रहुआ के रड़ुआ रहि गएन। न जाने हमरे घरवाले हमार मोर बियाह कब करवाइए। अरे तो का होई गा बियाह, उ तो मजा मारी है, ये भरल जवानी में रड़ुआ का करी है। अभी तुम्हार गोबर फेंक नहीं गवा है, जब से ठोई बैठे हो तो इतनी देर में तुम चिल्ला रहे हो। अरे मोर अम्मा, तुम कहाँ इतना चिल्लावा करतू है? अरे तनी अपन काम से मतलब रखा करो। अब जब हमका काम बताई दिहो है तो हम अपन काम करके छुट्टी पा जाइब ना। जल्दी से गोबर फेंक के अपन दूसर काम करो, ठीक है? और हियाँ गौनई न गावे ठोई बैठे बैठे। अरे मोर अम्मा, तनी हमरो दर्द तो समझो। हम का कहा चाहित, कब से कहित, लेकिन हमार दर्द कोई समझत नहीं हवै। सब कोई अपने अपने से मतलब रखत हवै। अरे मोरी दैया, अब इनका कौन दर्द होई गवा है, बताओ? तनी अपनो दर्द बताई दियो, तुम्हारो दर्द हम सुन लई। कहाँ कहाँ पिरात हवै तुम्हार? अरे अम्मा, हम हइये कहत है, तनी हमारो बियाह कराई दियो। हमरे साथ के सबई लौंडन के बियाह होई गवा है, हमार बियाह कब होई? अच्छा, तो ई दर्द हवै तुम्हार, तुम्हार बियाह नहीं होई रहा है के खातिर? काहे तुमका पता नहीं ना, बिना कमाए धमाए तो बिना ऐसन बियाह होई जाई, शादी होई जाई? अरे तो हम कर तो रहे ना कुछ ना कुछ, घर का काम तो कर लईत है, खाए पिए को हुई जात हवै, इतना बहुत है, लेकिन अब जल्दी से बियाह कर लियो, ऐसी बात ना करो अम्मी। हाँ हाँ, तुमका तो इतने पता है, तुमका जैसे पता तो है ना, इतने से सोना चांदी कितना महंगा गवा हवै, हैं? कितना महंगा गवा, कोनो पता है? कमाए धमाए कुछ नहीं, बियाह तुमका पहले करे के मन है। अरे यार, जब हमार टाइम आवा तो साला सोना चांदी महंगा आ गवा। अब बताओ हम का करी? या तो कमाई, या तो बियाह करी, या तो सोना चांदी खरीदी। ये साला किस्मत भी ना हम लोगन के बहुते खराब है। किस्मत का रोइया न रोवाओ, ठीक है? कोनो काम धंधा देखो, कमाओ धमाओ, तब ही ना बियाह होई। नहीं तो कहू ऐसे नहीं बैठा पड़ा हो कि तुम्हारा बियाह करा दई। बात तो अम्मा सही कहत है, लेकिन का करी, यह तो समझ में नहीं आवत भाई। अब बाहर जाए के परी, का करे के परी, आए नहीं करे के पड़ रहा है, लेकिन कुछ ना कुछ तो सोचे के परी। ऐसन तो काम चली ना, काहे का बियहुआ तो हम तो कई के रहब, जही जौन होई जाए। अच्छा चलो चलो, ठीक है, ठीक है, तुम्हारा बियाह शादी सब होई, पहले गोबर फेंक के आओ जाए, नहीं तो बहन भैंसिया फिर से हागी लई, फिर भरे के परी। तसला के टप फुल होई गवा, उठा ले है के ले, हैं? अरे, अब किस्मत में तसले उठावे लायक के बचन है, और कुछ तो उठ नहीं पाई। चलो जल्दी से गोबर फेंक के आओ और जल्दी से खाना खाओ, ठीक है? ना हम बार बार ना गरम करब खाना। अरे यार, ये लोगन के दिमाग खराब कर दे रे यार। गोबर गोबर केवल बचा सामने रही, ये मार ला तो गिर पड़ा मन हो मन, हाँ, बता दे रहे। अरे दैया रे दैया, हम तो लुट गए, लुट गए। अरे दैया रे दैया, हम तो लुट गए। हैं? का होइगा? अरे मोरी दैया, का होइगा रे दैया रे, देखे चली।